अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजाना। हेलो, हाँ, अरे बस आवत ही। टप मुर्गी आई तबे तू फोन करबे करब। पहले बताओ के तो है। रखा, आवत ही। टप मुर्गी आई तबे फोन करिए। कही 5 मिनट पहले फोन कर दो घर में। का पता चले कि ना आई महुआ देवी। अरे महुआ देवी, कब चलबू? तेल भाई टंकी फुल करवाए, इनका मशीनिया खराब हुई तो मिस्टेक हुई है, लेटो होत बा। तेल है बिना। हाँ, तेल चपका हता। चलिए। ए भैया। का बे? मुर्गिया का ले चलबा? अरे मुर्गिया नहीं जाते है भाई, फोन करे फार्म वाला। फार्म वाला से कह रहे, मैं एक दिन पहले लिया दे दिया। हाँ। पर अच्छा है हमारे भैया के तिलक उलक मनई आवे वाला देखे। का करी तब? का करी? जल्दी लेके आवा, जल्दी से। धक्का मारो, चल धक्का मारो किसे? धक्का हमारा पैसा हम तो से धक्का मारी। जाते हैं क्या मुर्गिया ने? जल्दी ले चला, घरे में पहुंचा दिया, 50 से मुर्गा जल्दी चाहिए। पहुंचा दे, मैं गाड़ी चालू तब पहुंचा दे। कबाड़ गाड़ी का कर रखे यार, ले चाहे नया, इतना कमात हो रोज 2000, 3000 रुपये रोज। हाँ, कमात है, तू ही पता चलत है। का बे हो? कहाँ जाते हैं इधर ही है? प्रधान के जात रहे। अरे प्रधान के मत जा, बहुत बड़ा लंठ है, जल्दी बात सुन ना केहू के। भाई मेहरारू बात सुनी बहुत जोर। मेरे बसुआ प्रधान हुआ हो, जीते के बाद मैं बसुआ बन गया हो। ना यार, हमार तो लेकिन सुने रहे, हम तो जाब। हाँ? हम जाब, हमार सुनत है काम। अरे जाबे तो भैया, सुना तो तू जा तब। हाँ, लेकिन सुनो ना, ना वो काम। तोरे गाड़िया के जन बिगड़ गया, खटखुट खटखुट करे है। क्या करी? प्रधान के फिर वो दिवाई दा, विकलांग वाला हुआ गाड़ी। हमारे संगे चला तो दिवाई दे, प्रधान दिवाई दे। का दिवाई प्रधान? क्या प्रधान आपस संभालिए कि चल चला यार, हम पैदल रहे, हम चला गाड़ी ढकेल ढकेल ले चली प्रधान लगे। ए, इनके बजाओ में जाते मुर्गी आने। सा अंदर आता, हमरो काम में बजाओ तो। हमार ना, हमरे घरे आवे देखे मनई। चला ठीक भाई। ए भैया, ए। जा तो भैया। ओवा, हाय ज्ञान घरे, राधे रस्ते पहुँचा है। अरे भाई, जल्दी करबा। हाय ज्ञान। रुका से जान लेकर आओ, मुर्गा ना मंगावे, बड़ी बेइज्जती होई। वह जाबा ना हो गया ना, वह गुद्दा चूस के वह हड्डी के खिमाएंगे तो समझ में आए तोरे। अरे मुर्गी आई गया, रेडी है मुर्गी। आई गया। बेइज्जती मत करा तो भैया। ना समझ में आवा तो तोरे जो ना कि आज ये बकवास करे है, चट हमारे दुआरे आओ तो का कहिए बतावा। अब इनके कह रहे कहाँ से पहुँचा देबे, इनके गाँव में बिक्किये खराब हो गया। बिक्किये खराब में का करिए, कर सीख लिए थे। तो घरे की इज्जत डूब जाए, तब देख तू बिकिए खराब हो, गाड़िए खराब, केहू लग ना जाए, बात है। नहीं, देख के नहीं पसंद आ जाइए, का मुर्गा खरीद रही। जात ही, जात ही, चिल्ला रहा है। जा, मुर्गा ना खाइए, पैसा बच जाई, मार जा। हाँ, जात ही। थोड़ा। फिर वह लौट गया तो समझ में आए, तो फिर ऐसे बताओ, तोहरे दुआरे आई है, ऐसे लौटा दे, बस सबके मुर्गा खिया भी ना। मुर्गा खियाई जा रहा, गबड़ाई कमवा में, का करे जब बतावा। तो आओ जाबा के दुआरे, ऐसे तो आओ लौटे, तब समझ में आए। सही कहा। हाँ, तब चला, चला, चल जा। तब तो तोरे समझ में आए, चला। प्रधान आया हो। अरे यार, मतलब अपने मेहरारू से हरदम है, ओलिया रहते हैं, घरे में चार ठे आदमी आवे, बाहरे जनता है, प्रधान ऐसे बनी है, दुख संकट जेकर ऊपर पड़ा रहा, आवे बाहरे। अरे निकलता है यार, ये घरा में ओलिया आई है, आवा निकला। अरे का चिल्लात है यार? अरे यार, चार ठे आदमी आई है बाहरे, तू घरे में ओलिया रहे, देखा रे। का बताई तो भाई, मेहरारू झगड़ा करे हो। ठीक है, प्रधानी मत लड़ा तू, लेकिन अलबदा हमें लड़े पड़े गाँव में, देखत ही समस्या ऐसन बात बा। प्रधान, हमरे ऊपर बहुत बड़ा संकट आई गया हो। का ऐसन संकट आई गया, बतावा? यार, 10,000 रुपये तो केस चलता हमरे ऊपर। अरे कैसे केस चला रहा? कहाँ मार झगड़ा करा, बतावा? यार, स्कूल में मेरा सर जी से झगड़ा हुई है। अरे का, हम पढ़ाई में ध्यान फोकस करा, तो इस लड़ाई झगड़ा करवा के देखे, मेहरारू हो ना, मेहरारू के लिए कहवा, जल्दी काम होत है। अरे यार, हम लड़का है, मैं शादी हमार ना बा, मेहरारू का काम करता है। ऐसे काम ना हो, मेहरारू देखा सुनवाई ज्यादा है, तू लिया कहबा मेहरारू के, दन में से तोहार काम होए। बोला। अरे यार, अब का करे, हमार सदियो ना पाए, मेहरारू से का, ए, प्रधान दे दा, आज ए दे दा। दाद राजा, ऐसे काम थोड़ी होते तो है। तारे कैसन बतावे, जैसे मुँह कवर दन से जेबा से निकाले थमाई देते हैं। अब तो दइया ऐसे तक बार बार करे कोई। दे भाई ना प्रधान, ऐसे प्रधान तू बन भाई। अरे धीरज रखा, मिले पैसा कौड़ी। अबे चार ठे मनई देखा देखा थे, कहीं से पैसा दे दो, वहाँ पहले से, अब वहाँ कहीं ना हमने वोट दे, तू उनके 10,000 रुपया दे, तो का करा? तू तो मेहरारू का, तो मेहरारू लिया तब काम होए। अरे वो समझा करा, सब जने हैं। चला तो धनिया ना, आवत ही देख लेंगे, ठीक है? घर में सब हैं का? हाँ, घर में सब देखत है, सब चार जने खड़ा है। ए प्रधान, जल्दी गड्डिया खोल के आ, गड्डिया। ठीक है, इंतजार करा रहा, आवत है, ठीक है? जल्दी आया लेकिन। जल्दी है, टेंशन मत ला तू। विश्वास रखे प्रधान। हाँ, ठीक है, जा, आवत है। पूरा लंठा प्रधान है, घरे में मेहरारू के अपने घरे बैठा रहे, हमने कहीं दूसरा के भगाए दे। ए, कोनो बात सुने रहा, प्रधान नहीं बन पाई है, जा एक साल बन जावा, बन जावा, नहीं बनी नहीं पाइबे कबो। और सब को देखे भाई लोग, आप लोग शेयर सपोर्ट करें ताकि हम लोग ऐसे ही आगे बढ़े, आगे बढ़े। और आप सब चिंता नहीं करेंगे, मतलब रियल वीडियो बना है और खेले कूदे आप 2 घंटा वीडियो देखे बस। खेले कूदे और मन।